डॉक्टर। हाँ भैया, देखो, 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 संभाल के, संभाल के, संभाल के, संभाल के, संभाल के। ये हो। का भाई? अरे डॉक्टर, एक अखिया थोड़े देखात है, पूरा वो नाहीं देखात। हैं। और एक अखिया तो कुछो नाहीं देखात है। तो ये कहिया से? अरे, होइ गया एक हफ्ता। एक हफ्ता होइ गया? हाँ। तो ओकरे पहले कहूँ जाँच वाँच करा रहा, देखा रहा, क्यों नहीं? कहूँ नाहीं देखाए ना। हम कहेन तोही के देखाई पहले। हैं। तब। तो सही होइ जाए, परेशान ना हो। हाँ। ठीक है, लेकिन ऑपरेशन करे के भी एक तोहरे। अच्छा, ये का चमकत है हो डॉक्टर तोहरे गटइया में? गटइया में हमरे? हाँ। अरे, लइटिया के रोशनिया बढ़ाए हन कि थोड़ा लइटिया तेज रहा है। चकचोनी मारत है ना? अंधेर होइ जात है ना। अच्छा। हाँ। तो वही कहीं हम का हीरा मोती तो नाहीं लटकाए हो गटइया? नाहीं, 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 नाहीं। हीरा मोती ना हुआ। तो काम करो। हाँ। तू लेट जाओ। लेट जाए? ठीक है? हाँ। हम ऑपरेशन कर दिया, ठीक करे? हाँ। ठीक है? और चश्मा उश्मा दे दी। हाँ। ठीक है? तो हले एक ठो 500 का है नोटिया, एक ठो 100 का है। हाँ। वही हम महीन काट लियो। हाँ, और हाँ। जौन बढ़िया वो लौटार दियो हम मैं। अरे अच्छा, पहले लेट जाओ, ऑपरेशन है, अच्छा लाओ रुपया पहले काट ली, तब फिर ऑपरेशन करिए। काट लिया तो ठीक रहा। हाँ, हाँ, ठीक है, हाँ। ठीक है। डॉक्टर भैया, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार राजकुमार। और का हाल है? बढ़िया है। कहाँ भैया? बैठो। कहाँ रहे हो? आओ, आओ, आओ। हमरे को कांटा गड़ गया रहा गोड़वा में, हाँ? कांटा गड़ गया रहा? हाँ। अब बहुत तकलीफ देते चले मैया हो। ये कब गड़ा है? अरे, आज एक महीना डेढ़ हो गया। अरे यार, तो एक डेढ़ महीना से ऐसे परे परे झेला तो पाक या टिटनस पकड़ ली भैया। हाँ? देखो, कंजूस मनई हन, पैसा खर्च करा ना चाहता, सोचे ना कि कंजूसईपन जब करबो, रुपया नाहीं खर्च पइबो, तो वैसे मरे लगबो। सोचे ना कि जवन का कौन साहब, वो डॉक्टरी में ऐसा चीज है कि 1 रुपया टिकिया अगर खाए लेबो, तो समझ लो गोड़ ठीक। बिल्कुल ठीक। तो गोबर ओबर ये कुल लीपत पोतत रहे ना। अरे यार, गोबर वाला जमाना पहले रहा। हाँ। ठीक है, वो चला गया देसी जुगाड़। तो अब अंग्रेजी इलाज आवा है। एक जने बताए कि चला जा गोली डॉक्टर खिया। हाँ। वह आँख के बढ़िया नीक डॉक्टर है और गोबरो का है, तो हमको चलिए दिखाई दी। अब तू गोबर बांध लियो, मारो बेकार कइ दियो गोबर, अब वो टिटनस पकड़ ली। तब का हुई? अभी हियाँ तो गोड़वा हियाँ तक फूला है। हाँ? चले में परेशानी नहीं है? परेशानी तो बहुत है। झटका से चले तो झटका से, तब वही कही था। नहीं, कहाँ रहे हैं? इनके देखात ना है, मतलब मोतियाबिंद होइ गया है। हाँ, हाँ। तो इनके ऑपरेशन करे के है। ऑपरेशन? हाँ, तो पैसा पहले कटाई दिया था, हाँ। तो वह सोचा ना काट ली पैसा। एकदम ना दिखात है इनके। हाँ? एकदम ना दिखात है। कुछ ना दिखात है। हाँ। देखो भैया, देखो, संभाल के, संभाल के। देखे भाई, आराम से, आराम से, आराम से, आराम से। आराम से बैठा रहो। ऑपरेशन करे के है इनके? हाँ, ऑपरेशन तो करे के है। हाँ। तो लेट तो भैया, बताए जो कितना लागी होगी। नहीं कहूँ। बा, हमरे के बहुत सस्ता इलाज है भैया। मात्र 20 रुपया में यहाँ हम ऑपरेशन कर दी है। 20 रुपया? बस, ज्यादा से ज्यादा 20 रुपया। हाँ, तब तो तोहर प्रचार करके 20 रुपया करोगे, गोली डॉक्टर भैया, 20 रुपया में यहाँ मोतियाबिंद के ऑपरेशन। हाँ। सही है भैया, सही है। हाँ, प्रचार करे पड़ी। प्रचार कर दिया है। अब जितना जैसे लाओ, लाओ, कुल मिला बाहर पैसा हम काट ली। कहाँ हो? हेलो। आई, रुक जा भैया, नहीं, हम ना हो डॉक्टर हो। कहाँ? भैया, बाबू, हमें बढ़िया जाते ना तो हम कैसे हो डॉक्टर? लेटाई जो बाबू, लेटाई। लेट जाओ, पहले लेट जाओ, लेट जाओ, तब हम पैसा काटी था। लेट जाए। अरे, यह ना लेट है यार। हाँ। यार, यह लेट है। ये लेट है? यह लेट हो, यह लेट। अच्छा। कंपाउंडर कहाँ रखे हो? कंपाउंडर अभी ना रखे हैं यार, हम अप्लाई किए हैं कंपाउंडर खर्ची, ठीक है। एक मिला खाली रिक्वेस्ट भेजा रहा कि भैया हमको अति आवश्यकता है, आवश्यक है कंपाउंडर का है, ठीक है। तो कही ठीक है, बताई थे, तो अभी तक वो नहीं बताई, कम से कम 3 महीना, 3.5 साल हो गए। कितना रुपया देबो, हम ही बन जाई कंपाउंडर, कम से कम हम ही तो घूमे थे यार, डॉक्टर। तो तू ही हो जाओ। हाँ। तो शुरू कर दी ना, ये आज से ना। तो आज से शुरू कर दो। अब आ गए हैं तो का करे कि हमारा बड़ो तो यो कर दियो। हाँ, बड़ो तो यो हो जाए। तो इनके करो कुछ। कहाँ हो डॉक्टर? अरे तू लेटा तू लेटा रहो, तू ना बोलो, आराम से, तू लेटा रहो। डॉक्टर हो। हाँ भैया, बताओ। अच्छा, हम एक बहुत दुकानी पे दवाई ववाई लिए, लेकिन ये नहीं समझ पाए, लेकिन ये कौन चीज रखे हो भैया, दवाई करे वाला औजार हो? अरे यार, तू अबहीं नवा नवा कंपाउंडरी करे। अभी तो भैया शुरुआत किया ना, तो जानी ना है। आज से जानकारी तुम्हें कुल हम पूरा बताई देब। ये हुए ग्लूकोज चढ़ावे वाला सामान। अच्छा, ग्लूकोज वाला मशीन। ठीक है, बाटल हियाँ टांग देब और पाइप वहाँ जोड़ के और जोड़े के बाद में पीछे डाल देब। हाँ। ठीक, अब एक तार यही में है, करंट में छुआई देबे। हाँ। अब मार गन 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 जब नाची, अब 5G के स्पीड में फट से चढ़ जाई। दादा, हम तो सुन के हैरान के बाबू, ई तो पहली मरतबा देखे नहीं है बाबू। डॉक्टर। वाला मशीन ना। अरे, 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 डॉक्टर। ओहो। अरे भैया, तू उठ के बैठो यार, तू कौन हुए? ढंग से आराम से जा। ना डॉक्टर, लेटा रहो, लेटा रहो, लेटा रहो। तो लेटा रहो तो बैठा रहो इसे, अब ना उठो। अच्छा, ये तो 5G speed में चढ़ाओ तो इसे? हाँ, 5G के स्पीड में चढ़ जात है। तो ओकरे हथवा में बताई दियो ना कि तोहार 100 के 500। कैसे भैया, ये मन है 500 के और ये मन है 100, ठीक है? और हाँ। इन्हें डॉक्टर का दियो, लियो डॉक्टर। हले तब ले लियो भैया, ले लो, डॉक्टर, ले लियो। ले लो। 500 के लियो है? हाँ, हाँ। हाँ, तब 20 रुपया काट लियो। और अरे यार, लौटा दियो। 100 दीन ही कि 500 दीन यार? मने 100 का नोटिया देके का 500 दीन ही? ना, ना भैया, कहा थे 500 के दीन ही। ओकरे ना बिल कहा था, अब 500 वाला ले लियो तो ओकरा 480 वापस करो। ना, ना, सही कहा थे भैया ना डॉक्टर। अरे यार, तू पहले दिन यार कंपाउंडरी का करे यार, अब हमार घाटा करवाओ थोड़ा। अरे डॉक्टर, तो देखो नवा नवा आए, अब हम कुछ जान नहीं पाए हैं, अब हमें जौन सिखाई वही में हम जान पाई। अब वो अंधा है तो तू ओका मजबूर हमें बताइ दिहो, 100 वाली 500 बताइ दिहो, और 500 वाली 100 बताइ दिहो। ला दवाई काम करो, एक काम करो, इनका ऑपरेशन करो, ओकरे बाद दूसरे मरीज में झिटिंग लो डॉक्टर के, तो बाएं हाथ के या गोली देबो यार, तो 500 आई यार। ठीक है, तू ले दो, ले दो, बाहर ऑपरेशन करिए हम। ले दो, ले दो, ले दो, ले दो, उठाओ बढ़िया। यो उठाओ परी, यो मोटरो। वकार है दो है किनरवा। हाँ? तो आ जाए वो। आखिर बोलो, कसो डरत है? हाँ? पहले इनके ऑपरेशन कर दियो हमने। हाँ। अच्छा, आला वाला धरो एका पहले। अखिया बान्हे परी? हाँ? हथवा गोड़वा बान्हे परी? अखिया बान्हा करते हैं, चश्मा बनवा लान है। हाँ। फोन आ रहा कल है। गोड़वा बान्हे परी? हाँ, गोड़वा बान्हो, गोड़वा बान्हो। हाँ, बताओ। गोड़वा बान्हो। हाँ, लेके वो। हाँ, बस, बस। बस, कसो, हाँ, कसो। ज्यादा टाइट ना कसो। का करता हो डॉक्टर? अरे, गोड़वा बान्हे दो यार, ऑपरेशन नहीं करे का? अब ये तोरे। नहीं तो यार, वो लागी अंते। ठीक? हर बार निकाल दी पुड़िया। इधर आओ। लाओ, इसी लाओ। ऑपरेशन करो, लाओ, हाँ, लाओ। ये तो लेंसवा हो देखे वाला ना? ये लेंसवा हो देखे वाला यार। लेंसवा, ये लगाओ। अभी हो अक्षम तो ये डाले वाला। अच्छा। देखो, बहुत पेटेंट दवाई है। हाँ। देखो। हाँ, हाँ। कहाँ लिखा, देखो। पेटेंट। अरे यार, पेटेंट ना लिखा है। हाँ। पाराटिस गोल्ड। हाँ। धनोन, धनोन डाला जात, देखा तो ऐसे ना हो करे। यह दुई बूंद डालो, देखाए चाहे ना देखाए, का करे का? चश्मा खाली कह के रुकवा लिए है कि बस खाली का करे का? ठीक है डॉक्टर। हाँ, तो धरो, का ये धरो। हाँ। ठीक है? करो, करो, अब एक काम करो तुम। यह लगाओ तू जगह रोशनी दिखाओ करे आँखी में यहाँ। लाओ। हम थोड़ा लेंस से पता करी। लाओ, दिखाई दे हम। हाँ, दिखाओ। लेंस से चेक करो कि कहाँ तक का है। हाँ। देखो। ये का हम लेंसवा में चेक करी पहले। करो। ऐसे दिखाई हो कि लटका है क्या? हाँ। कहाँ हो डॉक्टर? अब तू लेटा रहो, अब तू हिले ना। लेटा रहो। और ना बोलो। आप हथवा बान्हे परी, हथवा बान्हे परी। ऐसे लगाओ। देखो। ऐसे का? रखो। पकड़े रही से? पकड़ो ना। ये का ऐसे रखे जो। अब तू हलंग घूम के जाओ, लेंसवा में यहाँ हम का आँखिया दिखाओ हमें। पका हमें चेक करे दो। दिखाई दे, दिखाई दे। देखो। होइगा डॉक्टर? हिलाओ ना मुड़िया हो। अच्छा, सीधा रखो, बस सीधा रखो। हाँ, सीधा रखो। देखो ना, दाएं के बावां कइ दियो ऑपरेशन, जहाँ वो गड़बड़ाई जाए। बस, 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 बस। हाँ? अब वैसे लेटा रहो, हिले ना। हिले ना। चश्मा लगाओ, चश्मा लगाओ, खर्च लगाओ। चश्मा लगाओ, चश्मा। चश्मा यार है ना है, चश्मा रुक जाओ, दूसरे दिन आ जाए, पहले क्या ऑपरेशन करे जो। करो। हाँ, थोड़ा दूर करो हे। चलो। ये चश्मा हो, या लंग से तू हो, ठीक है? ये तो खोले रखिया हो, ऑपरेशन। ये वाला। अच्छा, ये वाला हुआ है? रुक जाओ, रुक जाओ, चमड़वा काटे दो पहले, काम निकाले दो हम। बस वैसे लेटा रहो, लेटा रहो। लाओ, चश्मा बांध दी तोरे। बैठाई। उठ के बैठो। उठो, बैठो, बैठो। उठ के बैठो, उठ के बैठो। देखो, गिरो, देखो, अरे, देखो, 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 देखो। गिरो ना यार, उठ के बैठो। उठ के बैठो, उठ के बैठो। गोड़वा बांधे हो डॉक्टर। ए, गोड़वा खोले दियो, रुक जाओ। हाँ, गोड़वा खोल दो, गोड़वा खोल दो, खोल दो, खोल दो, खोल दो, खोल दो। लाओ, ऐसी लाओ, चश्मा पहिरो। कहाँ है चश्मा? रुक जा, हम पहिराई था, तू ना पहिर पाइबो। वो एक आँखी वाला हुआ ना भैया। एक आँखिया खोला तो एक आँखिया में बांधे के पहले चश्मा ये ना। कौनो नवा चश्मा आवा है डॉक्टर? अरे चश्मा बहुत डेंजर आवा है। हाँ। हाँ। ये बहुत ठंड कइ देत हो। अरे ठंडका का तो एकदम बढ़िया। कमरा में रहबो तो चलो एसी फ्री। कमरा में रहबो एकदम आसान से। ये चांद देखात है हल्का हल्का हो चांद ना, सूरजो नजर आई, सूरजो पहुंचा। सूरजो जो सब नजर आई जी भैया। हाँ। तब ऑपरेशन नंबर एक करी थे हम। हाँ। अब और केहू के मोतियाबिंद के ऑपरेशन करवाओ कोई तो बताइ दियो। गोली खिया चला जाओ। ठीक है? हाँ। अब एक काम करो, हाँ। इनका है। बहरे करी। बहरे करी तो? पैसवा लौटा दियो डॉक्टर, तब बहरे। पैसवा तोहार पूर होइ गए, 500 जौन धरे हो, वो और लाओ। कौन मेर पूर होइ गए? कहत रहे 500 के नोट दिया। अरे दवैया ना दी। दवैया ना दिया ना। ये दवैया के अलग से नहीं लागी। ये दवैया लिखा जाओ, देखो। हाँ। ये का ऐसे तार के थोड़ा देख लो कि कौन दवाई हुआ, ऐसे देख लीन करो, ऐसे हुमास के देख लीन करो। हाँ, बस। ले जाओ। ये लेके जाओ, ऐसे हिलाए के, हाँ। दुई बूंद अँखिया में डाल लिहो, और ज्यादा ना डालो। अच्छा। हाँ, बस लियो, जाओ। चलो, बहरे करिए, चलो ना, हाँ। तुम लड़ भिड़ जाओ, हाँ। बहरे कर दियो। अरे यार, अरे वैसे क्या यार, ऐसे कहाँ आवत है? चश्मा लगाओ तो ना देखा। चलो।